देखा, जल्दी पनिया लइके आइबो। मंदिर सफा में टाइम लागत बा, इतना बड़ा मंदिर है, देर न लागी, जल्दी जल्दी पनिया लइके आओ। ए जीजी, लाइत है, लाइत है। बाल्टिया बड़ा गढ़ू है जा जीजी, पनिया भरे के बदिया। आज तक तो बाल्टी उठाए नहीं रहन, अब मंदिर सफा खुशी मइहाँ बाल्टी उठाए लिहन है, तब टाइम लागत है बड़की जीजी। अच्छा ठीक बा, ठीक बा, जल्दी जल्दी लाओ। राम जाने जीजी, हम इतना खुश रहन, इतना खुश रहन कसम से कि बताए नहीं सके तुहें। जैसे पंडित जी कहिन कि ललका दखिनहा तुहें, और का नाम है, तुहें मंदिर सफावे के है, तो हम तो जीजी अपने घर कमवा छोड़ भगते आयन। बड़की जीजी हो, तू तो पहिले से आए गए रहू, तुहें के बतावा रहा? आ जीजी, राम जाने कहित है कि मारे खुशी के हम कहन कि पहिले जाई मंदिरिया सफाई ली। जानत हो जीजी, कम से कम हमें 2 महीने से वेट करी थे कि जल्दी नवरात्र आवे, जल्दी माई के पूजा करे के मिले, नौ नौ दिन जावा जाई पूजा करे, कितना नीक लागे जीजी। नौ नौ दिन सब संगरी पूजा पाठ करे जावा जात है, भजन सोहर गावत गावत कितना बढ़िया लागत है। या दखिनहा, तू से पहिले हम आयन है, तू से ज्यादा हम खुश रहन। पंडित जी पहिले हमरे ही घरा गए रहे, हम पहिले भाग के चली आयन, हम कहेन ललका दखिनहा कब बतइहैं, तब पंडित जी तले जाई हम पुन प्रताप ले ली थोड़े झाड़ू वाड़ू मार के। देखा पूरा झाड़ू मार देना, खाली पानी धोवे के रह गया रहा, तब तोहरे सब आए आए पहुँची हुए। अब मंदिर में देखत हो सब पूजो करे आए हैं, हम कहेन कि बाहर पूजा पाठ हुआ करी, यहाँ हम सफाई ली ना, नवरातन शुरू हो जाए ना, तब ऐसे भीड़ रहे दुनिया भर, जानती हो। या जीजी, या पनिया डाल दिहन, आ लियो, बहारो हाली हाली, झाड़ू मारो, खूब चिक्कन के बहारी जीजी, चिक्कन के, एकदम चमकाई दिहु, एकदम चमकाई दिहु, चम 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 चमके मंदिरिया। अब माता रानी कृपा करे कि हमरे सब वायरल हो जाई, पंडित जी देख के खुश हो जाए। माता जी ऐसन आशीर्वाद दिए, बड़की जीजी ऐसन आशीर्वाद दिए कि हमरे तीनों जनी वायरल हो जाई, वायरल, तीनों जनी देस जवार मा वायरल हो जाए। बड़की जीजी, जौन ललका जीजी कार्टून नाई है, हमरे नाव से बना है, ई चैनल वायरल हो जाए माता जी के कृपा से, जानियो। यही से कही तो चमकाई दिहु कि जैसे चमकइबू मंदिरिया वैसे हमरो चमक जावा जाए। ए काहे ना ललका हो, काहे ना? ये देखियो माता जी तो हमरन का झोली भर के भेजे, चमकाई दिए, चमकाई दिए। ऐसे रुखे सुखे भूखे थोड़ी भेजे हैं। काहे हमारे भक्त लोग इतना हमार सेवा करत है, हमरे रोज नौ नौ दिन, नौ नौ दिन तीनों जनी पूजा करीत है। अब फिर देखो मंदिर सफावे आए हैं तो माता जी के मने ऐसे रही कृपा ना बनी हमरे इनके ऊपर, बनी कृपा। देखियो ना कहीं ना कौनो दिन सबसे ज्यादा हमरे वायरल रहा जाई। और ये जीजी सही कहती हो, सही कहती हो, माता जी के कृपा तो बनबे करी। आ जीजी हो, तनी बहारा टहारा जात है तो एक ठो भजनिये गाय ढारो, तनी नीक सुख गाय दो। नवरत्नम तो गवही है, लेकिन ऐसे गाय के गुनगुनाई जब करो काम ना तो मना एकदम ऐसे खुश रहत है, कौनो चीज दूसरा नाहीं सुने के मन कहत। तनी माता जी के एक ठो भजनिया सुनाई दियो, तब हमरे सब अपने अपने घरे चला जाए, तनी तैयार वैयार हुआ जाए, फिर ओकरे बाद महिया पूजा पाठ तो जनते हो, बुध से नवरातम लाग जाई, बुध का पूजा पाठ करे के बा बड़की जीजी, और अपनो घर द्वार सफाई लिया जाए, तो तनी गाय दियो एक ठो भजनिया। हाँ हो जीजी, तनी गाय दियो ई। चला, इतना कहत हो तो गाइन दीत है, वैसे गाय बजावन तो हमार मना वैसे लाग रहा था रोखत। तो सुनो। हो मैया रउरी दुअरिया बड़ी भीड़, भवनवा कैसे लीपब हो। हो मैया रउरी दुअरिया बड़ी भीड़, भवनवा कैसे लीपब हो। हो मैया रउरी दुअरिया बड़ी भीड़, भवनवा कैसे लीपब हो। मैया दुआरे कमलिया के डेरवा, मैया दुआरे कमलिया के डेरवा। हो मैया हरवा चढ़ावे करे भोर, भवनवा कैसे लीपब हो। हो मैया रउरी दुअरिया बड़ी भीड़, भवनवा कैसे लीपब हो। ओ मैया रउरी दुअरिया बड़ी भीड़, भवनवा कैसे लीपब हो। मैया दुआरे बाटे महरा के डेरवा, मैया दुआरे बाटे महरा के डेरवा। हो मैया दूधवा चढ़ावे करे भोर, भवनवा कैसे लीपब हो। ओ मैया रउरी दुअरिया बड़ी भीड़, भवनवा कैसे लीपब हो। ओ मैया रउरी दुअरिया